ई बड़की जीजी इतने सबेरे सबेरे कहाँ जाती हैं ई मौनी डेलवा लइके? ये लड़की, चल हाली हाली तंची परगवा बढ़ाओ। हाँ, भाग चला जाए हाली हाली, ना तो दखिनैया भतार काटी देख ले ना, तो उहो पिछुआई ले चुगैलियन की नाई। इनके भतार काटो के सैती बहुत घमंड भई ग बा। जब से भतार काटो चार चक्का गाड़ी निकरवाई और घर दुआर बनवाई ली, मान के गहना गीठी बनवाई ली बहिनी, खेत बारी जमीन जायदाद खरीद ली, तब से मार फूली रहा थी घमंडे मा है करिया ठाव। हाँ, उनका देख के साथे लइके जाए अपने, हम तो ना लइके जाबे अब। सही कहत हो बड़की जीजी, तनी हाली हाली चला जीजी। हाँ, आगे तुहिन हो, ना तो जइहे कुल सब गदहरे बीनी लइहे। हाँ, अपने सब एक्को ठी ना पाउब। जवन बात तवन हइये बा जीजी, करिया ठाव के, घुघटाहव के, एतना घमंड होई ग बा, एतना घमंड होई ग बा जीजी, जब से वह कुल चीज खरीद बजाई ली कि का बताई। 24 घंटा देखबू तो गलुक्का फुलाए हर बार घूमती रही है, जैसे लागत है उनके जोगे के बटबे ना आई कीन। हाँ, अब धरती पर उनके गोड़वे ना पड़े जीजी, पूरे गांव भरे में घूमती रहा थी घूंघट काढ़े। देखती हऊ बहिनी, देवरान जेठान जौन है, केहू के बहिनी भला ना चाहती है जुग में, जौन जुग चलत बा। हम बहिनी तंची घर दुआर का बनवाई लिहन है, इनके सबके बहिनी छाती फाटी गए। एक ठी मनई कहा था कि देवराना जेठाना है, रान पड़ोसिन है बहिनी, देवरान जेठान के सुखी हो जाए तो खुशी मनई के हुआ था। इनके सबके गोड़े तरवा नीचे आग कूची उठी बा जैसे लागत बाटे। सोचत हई कि दखिनाही के कुछ होबे न करे, कब्बो कुछ जुहबे जुहाब न करे, ऐसे सबके घरे भीख मांगे, तबे खुश रहती। एक बात गांठी गांठी आइला ललकौ, तुहका बताई दियत हई, अगर हम तुहका कब्बो देख लिहन, नाय सुन लिहन कि दखिनाही से तू बोली चालू है, तो फिर जान ला हम तोहार कट्टर दुश्मन होई जाबे। हाँ, फिर भुलाई जाऊ बड़की जीजी का। जहाँ आवे जाए के होए ना, उन्हीं करेठा के साथे आऊ जाऊ। मने संगरी कहूँ तुहका लइके ना जाब, हम बताई दियत हई, ना हाट, ना बाजार, ना खेत, ना बाड़ी, ना बाग, ना बगीचा। काहे से तुहूँ गरीबे हऊ, और हमहूँ गरीबे हई। ए सब जस करहन तैसे होई गए। और दखिनाही भतार काटी के देखा, ओके मर्द कहाँ से कहाँ बहिनी पहुँची गए। इतना सपूत मर्द, ना बहिनी कुछ पिए ना खाए, और मान के रुपया कमाए कमाए, मान के रुपया कमाए कमाए। अरे बहिनी, बोरिया में भरी भरी रुपया उनके आवत है भतार काटव के, तब्बे तो घर दुआर बनवाए के चमकती हैं चढ़वायस। आ जा हमार जीजी, तुहूँ गजब बात कहीं करत हो। अब दखिनाहा करियठा तो हमका फुटही आँखी ना सोहाती। का हम जात हई उनके घरे बोले बतलाए, खाए पिए, उठे बैठे? तब से जीजी उनके घर दुआर बनावे, तब से जान ला देख देख हमार छाती ओदरी जाती बाटे। तो हम जात हई उनसे दोस्ती करे, बोले बतलाए? और काहे जाब जीजी हम उनसे दोस्ती करे, बोले बतलाए? आय? बड़ मनई हई तो अपने खातिर हई, हमरे खातिर थोड़ी क्यों हई। हमका कुछ दई ले दियत हई कि खियाए पियाए दियत हई, कौने खातिर उनसे बोलब? अरे मोरी बहिनी रे, देखती हो बहिनी, हम बड़की जिज्जी का और ललका जिज्जी के आपन छोट बहिन और बड़ी बहिन मानत रहन बहिनी, मुला इनके सबके मन में इतना पाप बा हमरी खातिर कि हम काव बताई। हमरे सब तंची घर दुआर बहिनी काव बनाई लेहन, इनके सबके करेजा छाती कुल फाट जात बा। हाँ बहिनी, इनके सबका सुहात नाई है। काहे अपने साथे ना लइके जइहे हमका, तो हम नाई देखे हई बाग बगीचा, हैं? हम जमुनी के पेड़ नाई देखे हई, इनके सबका थोड़ी के हो तो बूढ़ा बूढ़ा के पेड़ होए लगावा। हाँ, चुप्पे चुप्पे निकली हई दोनों जनी। हाँ, टोकरी डेलवा लइले। का हम नाई देखे हई, चला हमहू पिछुआ पिछुआ पिछुआई आवत हई। जो हमसे चोराई के दोनों जनी जाती है, केतना बड़ मनई है जब, तो का हम पैसा दई के जामुन खरीदब? ये सब तो ना होए जिंदगी में हमरे। तोहरे सब चोराई लुकाई के खाबू तो हमहू चोराई लुकाई के खाबे। रुपया पैसा और बटुअल ले तंची पाई पाई झोरी के। हाँ, अब तीसरा तल्ला अपन चढ़ाई दिए। जाने और इनके सबका छाती फाटी जाए दिया ही दिया ही। अरे लड़की, हमरे झिनकुआ के बप्पा का इतना निक लागत है जामुन, इतना निक लागत है कि का बताई बहिनी। तब्बे आज देखा सुबेरे सुबेरे चलत हई जामुन बीने। सही कहत हऊ जीजी, आ जमुनिया जीजी पेटे ओटे के सुनी तो बड़ा फायदा करत है। अब बूढ़ा के जानती नहीं हऊ, हमारे एक तो बुढ़ापा शरीर, दूसरे जौने पइहे तौने खाए पिए जइहे, तो जिज्जी मन के बड़ा गैस वैस बनत है। तो हम तो सोचत हई लइके आऊ जमुनिया और का गारी के धई दिया सिरका। और अपने बूढ़ा का रोज दवाई की ना दो दो चिम्मच संझा सुबेरे दियावा करब जिज्जी। हाँ, उनका बहुत आराम मिले, आ ना तो जामुन झरी जाए तो उनको मिलबो ना करे कुछ। सही कहा था रे लड़की, आ जान ला भाई जामुन आमुन का सीजन चलता बा, जितना ही जामुन वामुन खाए उतना ही फायदेमंद होत है। हमहू बहिनी अपने मन से दुआताई जामुन का सिरका बनाई के धई दिया बा। हाँ बहिनी, जात ही बीनी लाओ, और अपनो खाओ, और लड़कनो बच्चो खाइए, हमरे उनके पापा खाइए चिंकी के। और बहिनी जौन बच जाए, हाँ, अपने नैहरे पठाई दिया बा, माई बाबू ताई अपने। चली बहिनी, झट सनी हमहू मौनी डलवा लइके आई। हाँ, जामुन बीन लेई बहिनी, ना तो बड़की जिज्जी और ललको कुल जामुन बीन लइहे बहिनी, हम एक्को ना पाउब। इनके सबके पहिले का पहुँचे बहिनी, जौने हम बीन उन के लइके चली आई। और ऐसे देख देख हमका जर बुताती हैं दोनों जनी बहिनी, तो भला हमका एक का जामुन छुए देइहैं। घेरे आई घटा अनियरिया, घर नहीं आए संवरिया ना। घेरे आई घटा अनियरिया, घर नहीं आए संवरिया ना। अरे जीजी, इतना कजरी गावे के शौकियान हो, तो घरे आई के बैठ के आराम से कजरी गाई लिहो। हाँ, राई बाटे गावत बजावत चलबू, जना जनैया रहे, उहो जानी जाए। भतार काटो नहीं के, गाओ बजाओ बहिनी, कौन पाप लाग बाटे? न केहू चाई करत हई, न चुगलाई करत हई, न बुराई करत हई, ई कुल पाप होत है। केहू चाई चुगलाई करा तो अपने ऊपर चढ़ जात है कुल पाप। अब बहिनी गाना बजाना गावे में कौन उ लाग बाटे? जानबे कर तू हम मुँह बान्हे चली ना पाई। अरे हमार जीजी, तू जब ऐसा कहती हऊ, तो पूरा गौवा खोजिया खबरिया कैसे मिले? अब क्या जीजी देखी थे, संझवा के दुनिया जाए के घर बैठी रहा थू, और जौने पावत चाई चुगलाई कुल बतला थू सबके पूरे गांव भरे के पचारा, हैं? और एक खटिया के मनई चार खटिया कइ दिया थू। ऊपर से कहत हो कि हम नाय बतलाई, तो हम न करबे का कुल का। ओ जीजी, इतना कब से ज्ञान आई गे तोहरे? अरे मोरे जीजी, आई रे दैया, बापा रे बापा, इया का जामुन जीजी निचवा नाई गिरी बा। अब का हुए? अरे जीजी, लागत बा अपने सबके आवे पहिले में कौनो भतार काटिन बीनी लई गे कुल जमुनिया। अरे लड़की, निचवा ना दिया, ऊपरा दिया, ऊपरा। जामुन नाय, जैसे लागत बा करीबा अंगूर हुए बहिनी, ये सब झप्पा ही झप्पा लदा बा। अरे हमार जीजी, ये सब फराबा, ये सब फराबा जीजी, कि लागत बा पेड़वे न गिरी पराए। आ जीजी पाती तो एक्को देखाता ही नाई ना अम्मा। लड़की देखत है एकदम जैसे झुझुनी लागबा, झुझुनी जमुनिया। सही कहत हो हमार जीजी। अरे बाप रे बाप, ये कन्हा जामुन फराबा। अगर हम पहिले जाने होई जीजी ना, तो हम तोका लइके अउबन कीन होई। हम पहिले ना आई गए तूरी लइके होई के कुल। न तो देखा भतार काटो कर। एक तो हम संघरी लिया के अउबो के हैं, दूसरे हमहीं से होशियारी बतावती हैं। अरे अब ताकती न रहा भतार काटो, ना मुड़िया ही टूटी जाए। अरे जीजी, तू हमेशा गलत समझत हो। हमार मतलब ई बा कि हमार आए हुई तो जमुनिया जब लइके जाए घर तो तू का आधा दे दिया तो हिम्मत से। तू हमका लइके आ हो, हम खुदे तुका ला के दे दिए तो कौन जरूरत रहे हमका लइके ससवा आवे के तुमका? जानू जीजी, हम ये कहत रहे। लड़का जीजी और बड़की जीजी का सोचे रही, एनही दोनों जनी होशियारी हैं, हम तो एनहू से होशियार है। इनके सबके आवे के पहले में हम बीन के फट्ट होई गए, अब गिन जाए दोनों जनी। हो देखा, ददई रे ददई, बापा रे बापा, इनका भतार काटो के। तब तो हम सोची कुल जमुनिया का होई गे। पता जामुन रोज नीचे पटारा रहत है, आज एको मिलबे न कीन। ये तो पहले न बीने फट्ट है, तब कहाँ से हमरे सबका मिले? कह दिया खा नहीं करे, अठो भतार काटे रही कुल जामुन बीनी दिही। अरे हाहा चापे रहत है न के, ऐसे हाहा करत करत यही मेर रह गई, तब दिन चली गई ऊपर। उन्हें 20 तल्ला के बिल्डिंग ठाड़ी करती हैं, राहु के बदाना हुए इनका। ए जीजी, ए लड़का जीजी, तोहरे दोनों जनी ना बची रहो, कहूँ हमार तरक्की वरक्की देख के तोहरे सामने ऊपर चली जा। हाँ, हार्ट अटैक ना आ जाए तोहरे दोनों जनी का, संभरी रहो। तो जात है भैया अपने घरे, अब बूढ़ी बूढ़ा आवे तो पहले से हमार कुल काम ठप भई है। हाँ जीजी, ई दखिना आई हुए कि कौनो भूत ऊत तो ना आई गे? इनका हम घरा देखे रहन, फिर अपने सबके आवे से पहले में जमुनिया लइके बीन के जाती हैं ई कुल। थोड़ा ओकर भतार काटी करिया ठीक है। हाँ, हम तो ओकर नउवे नाई लिए के चाही, और ना सकल देखे चाही। चल ते जमुनिया हिला, अपने सब बीन, हम बीन ले ई कुल। ओकरे बाद भाग चली घरे। तो बुढ़िया बुढ़वा आई गई है तो मार दुनिया भर का बवाल होए। चाखई के गहरा के धोए धाए के दई देई। हाँ, कूद कूद आपन खाए दुआरे भरे में खूब। देखत हऊ जीजी, करेठी कैसे अपने सबका बोली बोलती बे। अरे जीजी, ऐसे तो बोलब बेकार बा। ये तो हम सकलिए ना देखे चाही, सकलिए। हाँ, तब वो भतार काटी बोलिए बोलती बे। का करी जीजी, अगर हमार बस चल जाता है ना, तो एकरे घर से हम 100 कदम के दूरी पर अपन घर दुआर बनवाई ले। हाँ, जाए के बस जाए कोनो जंगल बीरो बा, बोला एकरे घरे के लगे हम ना रही। अरे ललकी भतार काटी, तो डरपोकनी है का एकदम? एकरे भतार काटी के मारा अपन घरे दुआरवा छोड़ दिए बेटे। उनके बंगला बा तो उनके बंगला में नहीं के कामे आए, उनके बिल्डिंग। अपने सबके जोन टूटही टबिया मड़ई सड़ई बा उहे कामे आए। भगवान के जब कहियो बहिनी सिंहासन डोले तो हो सकत अपने सबके बिल्डिंग ठाड़ होई जाए। ई कहत हौ जीजी, अगर हमरे सबका मनसेधू खाब पियब न करैं, तो जान ला हमरा सबका तो बिल्डिंग तैयार होई जाए। मुला पियहिन से न फुर्सत पइहें। इनका मनसेधू देखा, न दारू पिए न गांजा, तब इनके बिल्डिंग ठाड़ होत बा। बहुत छांट छांट बतलात हैं। हमरे सबके मनसेधू अगर न पिए जीजी, तो जान ला एक महीना में बिल्डिंग ठाड़ होइ जाए हमरे सबके। तो हे ललकी, केहू का ऊंच माथ देखि के आपन कपार नाय फाड़ डारे के चाही, समझे कि नाय? जब भगवान लिखे होइहैं जब का, तब बहिनी अपना सबके घर दुआर बने, ओकरे पहिले कुछ नाय होते। सबके नसीब थोड़ा होत है जीजी कि पक्के घर मा रहे, उहो चार तल्ला तीन तल्ला। बस हमार नसीब जोरानी बा हमार, हमें भगवान रोजी किहे हैं, सबका थोड़ो रोजी कराथी। अब की हमरे कलुआ के पापा आइहैं, चारों ओर से छहरदेवाली घेराई देब, चारों ओर से। हाँ, जौने केहू के भतार काटिन के शकल न देखे के पड़े हमका। हाँ, घरे के बगली केहू के झोपड़ी, केहू का टेंट, केहू का टाट फाट, इहे कुल देखात है सबेरे उठ के। नीक नाय लागत दुआरे महारे। अब की आवे तो पहिले काम इहे रहे। हे मम्मी, जमुनिया लेके आई हो? ला मम्मी, हमका दे दे टोकरिया और चली हम कटोरा में धोई लेई और नून लगाए खाई। हाँ, हमार बहुत मन कहत रहा जामुन खाए के मम्मी। हे मम्मी, केहू के मुँह ना लागे के चाही, उहो ऐसा मनई के। हाँ बहिनी, सही कहत हो, ऐसा मनई तो राह बेरावे के चाही, राह। देखत हो जीजी, तुम्हारा कहत ही, सांपे कहियो दूध नाय पियावे के चाही। और तू बहोरी के सांप पाले रहू, बहोरी के सांप। और मौका पाए पर देखा कैसे काटत ही। जब देखा तब तोहरे खिया नेपार रहत रही बटकाओ। हाँ, हे बड़की अम्मी का बनाए हो, हे बड़की मम्मी का बनाए हो, दे दे, एका खा ली, दे दे, ओका खाई ली। आज हमका 5 रुपया दे दे, आज 10 रुपया दे दे, अब ना बड़की अम्मी काम लागे ना का? महतारी बाप तो महतारी बाप। जिया दो के धारा इतना पति 80% ताप जलन करत है जीजी, देखत हो अपनी आँखी से। पर ना देखे हो तो कहतो कि लड़की झूठ बोलत बा। ओहो करेठो भतार काटो, जितना हम सोचत है कि ना बोले के पड़े, ना बोले के पड़े, उतने महतारी बिटिया दूना भय हऊ, हैं? हमका बोली बिसेड़ी काटत हऊ सब जनी। अगर हमरे दुआरे देखाए पड़ू ना, तो गोड़वे काट लिया तहारे का, बताई देत हई हम, भतार काटो करियठो, घुघटा हो। कहावत कही बा बहिनी कि काल्हिन बानिन अउ आजे सेठ बनी हइँ। जब देखा हरदी मिर्चा नून तेल मांगे पहुंची रहत है, जीजी आज एक चिम्मच तेल दे देतू, हे जीजी आज दू ठू मरचा दे देतू। अउ आज बड़की गंगा रउताइन बन गई भतार काटो ये। काठी ईंटा धई के। ए जीजी बड़ी बड़ मनई होई है, बड़ मनई दयू होई है अब। तो ज्यादा अमीरी छाए बा। ना कोई अमीरी ना, एक दिन हम कान के निकाली लेबे। जब तक नाई बोलत है तब तक। का बड़की अम्मा, काहे हमार मम्मी से लड़त हो तोहरे सब, हैं? मम्मी का किया जान के लड़ती हो? जान तो उनके को बान है, देखा ही है। उनके दू जने तैयार है लड़त ताई उनकी ओर से। अरे कल्लू बेटवा जाए दे, तू ना बोला वाला कुछ। हाँ, अब घर दुआर इन्हें बेचारी के ना आई ने, तो हमार घर दुआर देख के इनके सबको छाती फाटी जात बा। सबका बोले कोनो फायदा ना है ना कल्लू। आ देखा जामुन ला है, चला धोए के दे दे, सब जने नमक मिर्चा लगाए खाई लिया। यहाँ ताजी ताजी करिया करिया। इनके सबका कोनो काम धंधा तो बा ना, तो लड़ाई का ठाड़ी है। का करें, अब केहू लड़े तो पावत ही ना है, तो हम इनका देख लिया है सब तियार लड़े खातिर। तो अपने सब घर के भीतर चला जाए। हाँ, चलो एसी चालू कर दे और बैठा जाए एसी में है। गरीब मनई का जाने पंखा, का जाने कूलर, का जाने एसी कैसे हुआ है। सोझे नून रोटी खाई के जुहाई जाए इनके सबके। भतार काटो नहीं के। बेमंची बेईमानी कई के घर दुआर बनवाए ले हो तो बड़का तू तीरंदाज होई गए हो तू। हमरा सबका हिस्सा अकेले मार के बैठ गए हो, अब बड़की आहो गंगा रउताइन बने। जा दे हमार जीजी, जाए दा। ऐसे मनई से बोला बेकार बा। हमन तो रावण के नाई चला है, तो मनई के कौन औकात बाटे? जब भाई पटीदार का हिस्सा खात ओकरे हजम नाई होते जीजी, उ फोड़ के निकल जावत है कब्बो नाई कब्बो। बड़ा बड़कवा सबसे हमार मनसेधू रहा है, ओए कमाए गए रहे बम्बई, कमाए कमाए पूरा घर दुआर सब आचत रहे हैं। हाँ, बहिन बिटिया देखा, सबका भाईन का पढ़ाए लिखाए, खर्चा खुराकी देखे सबके। आज सब बड़ा होई गए और सब कमाए लागे, तो एक चवन्नी केहू के नाई निसरत, कौनो काम में काजे ताई, बस अपनी ताई निकरत है। देखा वो जोर बटोर बटोर सब धरे रहे हैं, अब बिल्डिंग ठाड़ी होत बा इनके। हमार मनसेधू जितना कमाई, यही घर में कुल फूंक के उठा बारी के सबके पीछे। दहिजरू के पूत घर सवाचे में जुटा रहे, घरा सवाच लिए। हमार परिवार हुए, अब देखत है परिवार के गुण, आँख फाड़ी के, अब ना आँखी खुलत बा उनके दहिजरू के पुतऊ के। केवल अपनत्ती भय बा, अपनत्ती हमरे घरे में। ये कहे बा तोरा मनसेधू का कि सबका पढ़ावा लिखावा, घरे का खर्चा बर्चा देखा। हाँ, हमार मनसेधुआ नाई करत का कमाए कमाए? हमार मनसेधुआ अकेले कुल करत बाटे। अब बड़कऊ जब चला आए हैं, खेती बाड़ी करे लागे हैं, तब कहाँ से पैसा आवता? तो हमारे मनसेधुआ तो कमाए कमाए दियत रहा है, जौन हल्दी मिर्चा नून तेल साग भाजी कुल आवत रहा है, उन्हीं के पैसवा से दवा हुए, दारू हुए, धोती हुए, कपड़ा हुए, लत्ता हुए, सब किताई और तो कमाए के दियत रहा है। बड़े मनसेधू कमाई हुए, जौन दो जनी मोटाए मोटाए पिल्ला परी हो। तोरे मनसेधू कमाई में तो अटते नाई रहा सोचे कि दाल भात खाई ले दोनों जनी। ए जीजी, चल अब घरे, एकरे करेठी के मुँहे न लागा। हाँ, सबे सबे दिमाग खराब कर दिए बा। चला, जौन जामुन ला है, धोए धोए बढ़िया खावा जाए, नून मिर्चा लगाई के। आई हमरे दुआरे जिज्जी, वही पेड़ नीचे बैठ के खाए के होए आराम से। हाँ, बढ़िया ठंडी ठंडी हवा चले और रिमझिम रिमझिम देखत हउ बरसात होत बाटे जिज्जी, बढ़िया ठंडा ठंडा मौसम बा। जौन हवा पेड़े पलाई से मिलत है, उ कूलर अब एसी दे पावत है जिज्जी? का करे बहिनी, जेकरे जुटबे जुहाबे ना करे कूलर पंखा एसी, उहे कुल कहबे करे, अपना जियरा बुझावे के ताई, संतोष करे के ताई।